इतनी जून होइ गई, अबहिन बैठ के मुँह ताकत हैं, ई नाहीं सोचत हैं कि चाय पानी लाई, कुछ पी जाए। जात है बूढ़ा, लाइत है। अरे मोटका, जल्दी से लइके आवा पी, और जाई, हमें जाए के बाटे चौराहे पे। का जी, तुम्हें रोजे रोज चौराहे पे जाए के रहत है, एको दिन नाहीं सोचता कि थोड़ी खेते बारी काम करवाए लेई। ओनहीं बाबूजी अकेले खेते बारी में रहत हैं, केतना बाबूजी करें, जब से हम आए है देखित है बाबूजी अकेले कुल करत रहत हैं। हे मोटकाया, जवन कहत है वो सिधाई से सुना, हमरे जिंदगी में दखलअंदाजी दिहू ना। हम चाहे रोजे चौराहे पे घूमी और चाहे ना घूमी, बस जवन कहत है वो उतना सुना करा कान खोल के। जा लावा चाय द्या। ठीक बा जी, जात हई। हाँ तो बहिनी लोग, तोरे लोग जान ला, जेकर शादी बियाह ना भा होए, सब जान ला, शादी के बाद ये आपन कहा नाय होत है। आ जवन कहे ससुरार वाले उहे सुना। हाँ, अब हमरे साथे जवन बीतत बा बहिनी लोग, उहे बतावत हई। बेटवा, एक बात कहब, मोटकी गलत नाय बोलत बिया, मोटकी सही बोलत बिया। रोजे तो घूमे निकरत है, का पावत है घूमे चौराहे पे? देखत है, एक ठो तहार बहिन बाटे, उहो सयान होत बिया, वो तो शादी बियाह करे ताई टेंशन बनत बा। कुल होए माई, कुल होए, तू टेंशन न ला माई, वही मोटकी के बाती में आई जात हू, वही मोटकी वाली सुना। चलत है, बस चाय देइत है, चाय देइत है, हमरे काने में कै टूट बा, अबे कहित हमार बनवाई के लावा। घूमे जाइत माई, ऐसे नाई घूमे जैसे जानत हू। ए माई, वही बहिनी के ताई न चौराहवा पर से अपन लड़किया उड़किया के पता लगाइत है। ए सोचित देखी, केहू तो बताए कौनो गाँव में अच्छा लड़किया, ए जवन सार पिए खाए वाला न होए। ठीक बा बेटवा, तब ठीक बा। हे जी, ला चहिया, ला पीला, अम्मा के दे दा, अपनहू पीला। अम्मा, काव बने, काव बनाई खनवा? ए, बनाइन दे तू खिचड़ी भौरी, और का बनैबो? ए बुढ़िया के रोज खिचड़ी भौरी, रोज खिचड़ी भौरी, का जानी केतना खिचड़ी भौरी खात है, एकर जीव नाय उबियात। हे जी, एक ठो बात कहबे रहन है। का है? बोल मोटकी। कहत रहेन ना कि हमरे कनवा के झुमकवा टूट गया बा। आ जब बजरिए रोज जात है त ले जाओ का जोड़वाई दा, दे दा सोनरा जोड़ दे। अरे का सोनरा सेतिये में जोड़े पैसा लागे कि वैसे? अरे पैसा कौड़ी होए त जोड़वाई देबे। अच्छा, हम एक लियाए चला, आज स्कूटिया से लियाए चला, ठीक बा? हम जोड़वाई लेबे। ए तो मोटकी मारे बा, हमार जान खाए ब्या। आ कहाँ उ लखत होए हमार रास्ता, आ ई मोटकी हमें बझाए ब्याटे। पैसा होए दे मोटकी, पैसा होए दे, फिर हम तहिका लियाए के चली थे, अपने मन के बराई लेहे। आय, चाय लेकिन बहुत फिट बनाए ब्या मोटकी, बहुत नीक। ए भाई, तू लइके बैठा है से रात भर, हम पी होई गए, लइके बैठा है। कहो जी, तोहरे कहिया पैसा रहत है, जहिये कही त कुछ एको दिन नाय सुनत्या। नाही, नाही तेलवा के पैसा बा जेबवा में, नाही तेलवा के पैसा बा जेबवा में, काहे लेहला बुलेटवा दहेजवा में, काहे लेहला बुलेटवा दहेजवा में। तू तो गोरी, तू तो गोरी बैठल बाटू घरवा में, घरवा में, सारा पैसा लूट लेहलू मेकअपवा में, सारा पैसा लूट लेहलू मेकअपवा में। नाही तेलवा के पैसा हो जेबवा में, नाही तेलवा के पैसा हो जेबवा में, काहे लेहला बुलेटवा दहेजवा में, काहे लेहला बुलेटवा दहेजवा में। का हो बनवारी भइया, बैठे रहब्या? नाही रे सुखवा, जाए के बा तंची चौराहे, इहे चहिया लइके बैठा रहेन है। हे काकी, ई के मेहरारू है तोहरे घरा में इतना मोट के आए बा? ए, तुहे नाय पता भइया कि हमार पतोहिया आ? जा काकी, कहिया बियहवा कइ दू बनवारी भइया के नाय बताऊ, एक ठो लड्डू पाइत खाए का। ए भइया, तू कहाँ रहा है, नाय जानता, पूरा गाँव जानत है। हे काकी, ये बिचवा में ना एक साल ताई हम डोल गए रहे, चला गए रहे है के परदेस। एक साल हम घरे ना आए, वही में हम जानिन न पाइत के कई बियाह गवन भा के कई ना। अच्छा तो बनवारी भइया, चहिया ना पीवइया हो, दइ देते, हमहिन पी लेइत। आ तोहरे त राजू मेहरारू आई के बा, अब कवन टेंशन बा? ए, फिर से बनवाई ला। ले पी ले सारे, पी ले, हम जात हई चौराहे पियब। मानइ क परे बनवारी भइया कि मेहरारू भले मोट पाए है, लेकिन गुण ढंग बहुत अच्छा बा। ए चाय इतनी नीक बनाए हैं। त ठीक बा भइया, हम तो चलत हएन, अब चाय वाय पी लेहन। जाई बनाई देई कुछ, नहीं ते अब्बे बुढ़िया कहे। चली, नहीं ते अब्बे उ रस्ता लखत होए, ओसे कहे हई। भइया बाबू लोग, लेकिन पतोह हीरा पाए है, हीरा। जवन चीज कहि देई, उहे चीज बनवत है। जब से आई बा एक महीना से उहे खिचड़ी बनवावत है, लेकिन कहियो नाय कहत कि बूढ़ा खिचड़िया खात खात हमार जीव उबि गया बा। ऐसे पतोह हम चाहत रहेन है। अरे, कितनी देर होइ गई, बनवारी का जनी कहाँ हैं? अबहीं लौटबे न किहें। हम्मे कहे रही हैं कि 7 बजे आइ जाओ। अरे, कब से हम तोहार इंतजार करत हई, कहे रहा 7 बजे आइ जाबे। अरे सिमरन, चला गए है के चौराहे, तोके ताई झुमकी लावे। सही हो? अरे, हम कब से उल्टा सीधा तोहरे बारे में सोचत हई। बताए के गए होते, का हम कुछ कहि देइत? हम सोचित जवन गिफ्ट देई, जवन सरप्राइज, कि जवन देख के खुश होइ जा। आ जो जानत रहबू त खुश न होबू। अच्छा, देखावा, देखावा हम्मे झुमकिया। ई त जैसे बनवारी भइया हएन, आ इनके मेहररुआ के त हम काल देखे रहेन, मोट क हएन, आ दूसरी मॉडल, आ ई कौने लड़की से मिलत जुलत हैं? लागत है बनवारी भइया कौनो चक्करो चलत बा। देखा, इहे कनवा मा कई बिच्छे है, देखा सुंदर बा। हाँ, ये तो बड़ा सुंदर लइके आया। ए झुमका उमका लाए है, अब पहिन लेई। और चला हमरे सखी किहाँ घुमाए लावा तो, हमार सखी 2-3 दिन से बलावत हैं। आज मोटकियो कहत रही अपने सखी किहाँ जाब, अब इनहू कहत हैं, कैसे हम कही कि हम तोहका लियाए के न जाब, मोटकी के लियाए के जाब। अब हम्मे कुछ बहाना बनावे के परे। ये अइसन बाटे सिमरन कि तू आज रहइ द जाए कहाँ, आज जा घरे, आज हमार तबीयत बहुत बा खराब, पेट में एकदम गुड़गुड़ गुड़गुड़ करत बा और केहू के दुआरे जात निक नाय लागत बा। तो रहइ देव, तू बिहान चलू। रहइ देव जी, जब तोहार पेट गुड़गुड़ात बा, हम चली जाब सवारी से, लेकिन अब आज जाब। अच्छा ठीक बा, तो चली जा। सुखे खसक ले यहाँ से अब। जाई नाय तो मोटकी हमार जान लइ ली। कहे रही है कि हमार झुमकवा लेहे आया, ओके झुमकवो नाय लाए। आ केका केका देई, केहू कहे हम्मे झुमका झलिया चाही, केहू कहे हम्मे चाही। ए, कै कै दाएँ आए लख लख जात हई, अबहिन अइबे नाय किहेन, हमसे कहे रहन कि जात हई, एक्के घंटा में आइब। ई बतावो भौजी, तू बनवारी भइया के मेहरारू हो कि और केहू है? कैसन कहत है और केहू है? ए, औरो केहू तोहका नजर आवत बा? देखा भौजी, बुरा न मानू, अबहिन के हम जात रहे है के कामे पे, तो वहीं एक घरा के वहीं जंगलवा में एक ठू घर बा, वहीं बगीवा के लगा एक लड़की लाल लाल सूट पहिने मिली रही, आ ओका भौजी 10-15 हजार के झुमका रहा है, ओका उहे पकड़ाएन बनवारी भइया लइके आएन बजारी से। तो उ कहत रही है कि चल बे हो घरा, कहे नाही घरे न जाबे, तंची कुछ काम बा। हम सोचत है कि का पता हमार अखिया धोखा देहे होए, एक्के दिन हम भौजी तोहका देखे रहे है। ए, हमरे उनके बारे में गलत सही बोल्या ना। 6 महीना हम्मे आवत जात होइगे, भला हम ना देखित अगर वो कुछ करते। बस ये आपन मुँह बंदे रखे रहा। ए भइया, आजकल केहू सहियो नाय बतावे लायक बा। का हो, कहाँ रहा इतना देर तक? तोसे कहेन है कि हम्मे सखी खिया चले के बा, आ तू अबहिन तक चौराहवे रखावत रहा। अरे मोटका, तू अबहिन नाय जानतू, चला गए वहीं चार जने बैठ गए, वहीं बतियाए लागे, आ उहे कहे रहू झुमकवा लेई का, आ ये गए झुमकवा के लगाऊ तो कहे 20 हजार के, 25 हजार के, अब हमरे लगे पैसा रहा नाय है। तबे नाय लिहे, नाय तो तहार झुमका हम लइके आए होइत, आ वही झुमका के कारण इतना देर भा है। काहे नु जौन बगलिया के देवरवा बहिन के आए रहा, उ सहिए तो नाय कहत रहा। ये सोनरा के दुकनिया पे गए रहे और झुमका नाय लिहे तो का करे गए रहे? तो नाय लाया तो का करे गए रहे सोनरा के दुकनिया पे? अब तू झूठे शंका करत हो, तोहीं के ताई ले उहे गए रहे झुमकवा, लेकिन इतना पैसा मांगत रहा, पैसवा नाय रहा। अच्छा चला, चला जल्दी हम्मे लियाए के सखी खिया, देर होत बा। अरे जे गाड़ी लावत तो चलित है। ए बहिनी आरती, ए सखी, आए सखी आए। ए खटिया बिछाए है, बैठा, आवत है। बैठा सखी, वो खटिवा बिछाए है। तुहूँ बैठा जीजा, काहे खड़ा हया? आवा सखी बैठा, आवा, बहुत दिन होइ गए सखी मिले। नाहीं सखी, जाई तनकी चाय पानी लेहे आई। अरे सखी, चाय पानी अब्बे लायू, चाय पानी के देर नाय होत बे। पहिले बतावा सखी, और जब से शादी बियाह भय रहू मजे से? हाँ हाँ सखी, बहुत मजे से हई। और तू बतावा कैसे हऊ? हमहू ठीक है ठाक हई बहिनी, हमहू एकदम बढ़िया हई। अब बहिनी जवन कही थे तवन तहार जीजा सुनत हैं। हमरे तो एक जने हैं सखी, उन्हीं के जाति हम्मे थोड़ी कष्ट बा। और सास ससुर सब बहुत मानत हैं, बहुत मानत हैं सखी जानू, लेकिन उन्हीं का जनी केकरे सिखाए में कहाँ भरम गए हैं कि दिन के दिन रात के रात अइबे नाय करते हैं सखी, एक एक दिन का जनी कहाँ रहत हैं। नाही सखी, हम्मे तो इहे तनिक उ बाटे कि अबहिन तो हमरे यन कहू। ए सखी, ए सस मर्दन के मारा गोली, जानू जवन दूसरे के लखें। हमरे तो एक जने सखी जान ला कि बहुत ठीक हैं, केहू के हर वहर नाय लखतेन, नाय तो हमसे तो बुरा केहू न होए। अरे जान ला सखी, तू नसीब वाली रहू जवन ऐसन जीजा पायु है, लेकिन हमार तो सखी जान ला करम फूट गया बा। नमस्ते सखी, नमस्ते। ई सिमरनिया कहाँ से आई गे? ए, कहूँ हम्मे देख न ले। और बतावा सखी, और मजे से रहू है? हाँ, हाँ सखी, हम तो एकदम बढ़िया है। ए, तू बतावा, कहिया बियाह हुआ है आपन करत हो? बस सखी, एक ठो लड़किया देखे है और वही से रोज बतियाई थे, और वही सोचत है सखी, कई ले लड़कवा निक्के उक्के के बा, गोरहर के लंबा के। तो कई ला सखी, तो काहे इतना देर करत हो? अरे के सब आए बा सखी? वनहु हमार सखी हैं। ए तू हमरे यहाँ के सखी रहू, ओए हमरे स्कूलवा में के सखी हैं, स्कूलवा में के। जानतू हमसे उनसे बहुत पटत रहा, वो उनके आदमी हैं, उनका लियाए के आए हैं। जाई हम तंची चाय पानी लेहे आई और चला तू नहीं सखी के लगे बैठा, दोनों जनी बतिया। ई तोहरे हस्बैंड हैं जौन तोहरे सथवा आए हैं, कैसन मुँह पिछुआ के हैं, कपड़वा तो पहिने हैं, लागत ही कपड़वा हम देखे हई। कैसन हो, मुँह पिछुआ करे हया? का करी मोटका, हमार पेट बहुत पिरात बा। अच्छा, तो मुँह अगवा कई के बैठा जाने, चार मनई आगे खड़ा हैं तो पीछे के मुँह कई के बैठा हैं। अब तो भैया लोग हमार बार नोच उठे। हे, ई तहार दुल्हा हैं? अरे, इनसे तो हम प्यार करीत है, इनका तो हम कहत रहन कि हमरे सखी खिया जाए के बा, ते कहें हमार पेट पिरात बा, और देखत है ये तोहरे साथे आवत हैं। कोई का सुनत है, सही बात है कि गलत है? हाँ, हम कहाँ हई हम? लागत है लड़किया के धोखा भा बाटे, धोखा मोटका, इनके चिन्हत नाय बा। हाँ, हम तो तोहरे सथवे हई। हम्मे धोखा भय बा, बहिन सुबेरवा के लाया है बजरिया झुमकवा खरीद के दिहा है, और कहा तोहसे बहुत प्यार करी थी, झुमका लाए है एका पहिनो, हमके अपने सखी खिया पहिन के चलब, चला ले आई के, कहा हमारे पेट पिरात बा। तो का हैया माई उठा लइ जाए हैया भूजू, इहे कुल तू करत है चोरी चोरी। अब बहिनी अपने सखी से हम तहार बड़ी बड़ाई बतियात हई, तबे तू तोहरे बगलिया के लड़कवा हमसे आए के कहत रहा, लेकिन हम ओके बात नाय माने है। चला घरे तो तहार बताई थी माहुर काटू, तो का हम दई देब जहर माहुर, चला जाबे, चला जाबे तू हैया धरू। अरे बहन सखी कहत रहू कि हमार दुल्हा बहुत बढ़िया है। इहे तो है सखी, इहे तो है, देख लिया, क्यों केहू के बीच में हल के देखे बाटे। और तू कैसन, तू कैसन हमरे दुल्हा प्यार करू है? चला ने माहुर काटू, उनसे तो बाद में निमका, पहले तुहसे निमकी। चला घरा, घरा चला, तो आज तहार कुटैया करीत है। निकई ने माहुर काटू के देख लिया, सखी खिया नया होई तो पोल न खुलत है। जान ला सखी, तोहरे खिया आई के हम बहुत बड़ा राज जान लेहे। सखी, तोहरे खिया आए, जान ला हम राज जान लेहे। हमसे कहे हमार बियाह गवन नाय भवा। नाही सखी, जान ला तू जान लिहू, नाय तो उनके मेहरारू जो बाद में जान पावत ना, जान ला तहार कवन करम करत। भैया बाबू लोग, ई कहानी मनोरंजन ताई रहा है, इसे वास्तविकता से कौनो तात्पर्य ना बा। तो कहानी कैसे लाग, कमेंट कइके जरूर बताया। साहब जी, साहब जी, हमार बिटिया बर्बाद नगर वाली बहुत गरीब है साहब जी, बहुत तोहरे लोग के प्यार और सपोर्ट के जरूरत बा साहब जी। साहब जी, लाइक शेयर सब्सक्राइब कई देवा करा, वीडियो पूरा देखा साहब जी, गरीब बिटिया के मनोबल बढ़ाए दा।